बेइज्जती करावे बिदा हम साइकिल टूटा है, साइकिल से जाब, या हैंडल खराब एकर। अरे अब हम बैठा के ले चल, टेंशन मत लो तू ना, बिल्कुल एकदम। गाड़ी से ना लिए चल का? गाड़ी खराब, अरे का। नदी गाड़ू कहता ना, हमार गाड़िए चलावे के हमरे सहूर ना बाटे, गाड़ी खराब बा। नहीं, गाड़ी हमरे बहुत तेज चलत है। जा लेके अब हम बताई तोहे चलावे, ना चलाए पाइबा त हम लियाई चलब ससुर। अब काव खातिर है? अरे हे, कहाँ लिए जात है? कहाँ जात है? देखा, लाज, सारा लाज ना लागत, इतना बड़ा बेटवा के मारत हईन। मन कहती ये संडलिया कहीं दुई जूता देई। चढ़ा गेरा मारी ना। ये समझाइल हाथिया के। हम ऐसे चढ़ चढ़ मार। हाँ? हम ई हरामखोर जवन हो, बुढ़ाई जात बा छिनार, एकरे सोवे चहु ना है, भैया बतावा। देखा, भाई मुस्लिम माई टांग फैलाए सोई है जवन हो। हैं? देखा, देखा, ये बात हो। ई हरामखोर तबे एकरे हम लगे ना सोई। जवन हम मारी, जवन देखा था, अकेले इतना दूर सोवाई, तब वो टांग उठाए फेंक के मारा था। का बताई, चली सबेर होई, जवन हो, हैं? ए बुढ़ऊ, अरे राम हो, सबेर होई के का? छिनार अँखियो ना खुले जा। अरे राम, अरे राम। बुढ़ऊ, एन पता न केतना घरी रतिये हगवासा होई जात हन। सुत भागत हन डब्बा लेके, रात न होय तेन छेड़हर के खेत फाट दे एकदम। का बताई, हमरो पेटवा गुड़गुड़ात बा। ए समय दुल्हनिया एकदम हमरे चाँप के मसाला झोंकत बाटे। उहे अरम गरम, एकदम अरम गरम खाए, ताजे ताजे। चली खेते में मुँह धरे आई। अरे, अरे हमरे राम रे राम, एक त गोड़वा में एकदम बतास धइ लेत हौ कि खड़ा ना होइ जा, चुमुर जात जात गोड़वा। हे दऊ, हे प्रभु, इहे हमार बतसवा हमरे बुढ़वा गणिया में डाल देता ना, त बड़ा नगद रहा, दिन भर टट्टी करत फिरत है, दूसरे खेत मारत खराब कइन आवत है। एके संडास रहा त भारी ना हग हग के। अरे हमरे राम हो। दुनिया के धान लग गा जौन ह, मेड़ी, कुदार, फरसा, कुल होई के खेते कियारी। हमार वैसे छस जाई खेत छूटा बाटे। एने जौन ह दुनू मिला पता न का का घरे में करत है, को पता ही नहीं आवत, फरियाबे नहीं कर कि चली जौन ह वही है, पानी कई दे, मशीन चालू के खेत भराई जाए, पानी होई जाए, जरई बैठ जाए, दुनिया के धान लग जात बा। हैं? अई ना कहत गन दवाई मार दे, ओई कुल या देखा धाने में। आई हो मैया, इतना कौनो के नाई देखा जरइया में बतावा, गड़िया ओलियाई दे हैं। आय? खबस ने आए हन कुल जरई। अरे मोरी माई, काउ बताई? देखित ना, त गड़िया में डंडा नाई देइत। हैं? पूरा सज्जा जरई यहाँ रास्ता छोड़ के त पूरा जरई में हिलाई देहन गाड़ी घोड़ा। इनके गाड़ी घोड़ा में धुआं फूटाई, आग लगाई। अरे मोरी माई रे, हटा हे कुल खराब कतई नहीं निकाल देइत। तब बढ़िया उपारा खूब बढ़िया, ओके घेराई के लेके आई पतरकी के। फैला रहा है वैसे बर्तन अर्तन माजब ना, दुइ ठे मनई लगाए के ना कुल कराई पावत है ना, अकेले अखड़ के मरत बाटिन। अब उनके नाई हमार शरीर थोड़न बा हाथी के नाई कि हम चलब खेत कियारी खटब, घरो बनाई बनाई खियाइब सबके, माजब धोइब कचारब पछारब। जात है नैहर ससुर, देखुआरी में अइबे ना करब अब। लिपस्टिकिए पोताई जात है। इनके कमाए डाढ़ा लाग बाटे। एक लिपस्टिक जुड़त नाई बा, सुखाई के बा हमार लिपस्टिक। हैं? अब्बे आपन कुछ लेवे के रही ना, तो तुरंत इनके आई जाई 70 वाला, पिए बिदा, हे ही करे बिदा, हाउ करे यार। अरे बाप रे! हाँ। चला, इहो सही है बा, जवन बा। का बताई, एके शीशा रहा त नदी गाड़ू गाड़ी तर धाई धन पट्ट से शीशा टूटी गए। हाँ? यही मेहरारून लिपस्टिक, काजर, बिंदी न लगावे, थोपड़ा देखे लाए न रहे। का हो, का करत है? 1 घंटा से। पता न का बिटिहनी भा है, नदीगाड़ू अंदर रूमे में सजत हैं। हम मोहारे बैठी है गर्मी के नाते, भीतर पता न का लाली लिपस्टिक पोतत हैं, का करत बाटेन। दिमाग खराब कर रहे हैं इतनी गर्मी में। एक त लाइनियो कटत पिटत हरदम बाई बरसात में। का हो, 1 घंटा से का करत बाटा? का चिल्लात है रे? कहो, 1 घंटा से काव तू सजत है, बिटिहनी है, जवन 1 घंटा से तैयार होत है, लेट होत है। नहाव वाव ना, चलती मुँह धोई तुरंत चलब, समझी? नदीगाड़ू कहियो त नहाई लेवा करा करू, घरा चार चार दिन बाद नहाता चल जात है, ससुरारी चलत है, नहाई ल तनी। अरे, वहीं चलब, नहा धो, बढ़िया से एकदम सेंट वेंट मार बैठब की। अच्छा। हमें हमारे तो भगवान बरस देइहैं तो छोड़ के तुरंत घरे आइबा, माई तहरा अकेले धान लगावत हैं, चुच्चलवा ससुरारी बैठे, बैठ के राशन और वही। अरे, हम अइबे नहीं करे। हमार बियाह करत रही ना, कहेस लड़कवा कम से कम ढंग से देख ले, फुटहे आँखी बूढ़ा देख के बियाह कर दीन, नदीगाड़ा ना सहूर से कमाता, ना खियावत बाटे, एकदम जिंदगी हमार झंड होई के बाटे। दुइ ठो लड़का बच्चा होई के बाटे, डकनी कैसे बीती हमार, हाँ? और शरीरिया ना देखिन कि उतना जबर बा हमार बिटिहरिया, ऐसे टंगर, टटहरी टांग एस बाटे। तब पता न का हमार ससुई जहाँ लाली लिपस्टिक हमार क्रीम पाउडर लगाई छिनार उहीं चोराई के रख देई। बतावा, एमक शीशा चोराए लेस, कंघी चोराए लेस, एकदम चोट्टिन बाटे। एके बहिन ऐसे, एके बहिन बाटे, ऐसे एके बिटिया बा, आए दिन तबे नैहरे पहुँची रहत है हरदम गठरी लइके। ए भैया, हया घरम हो? हाँ। काम बोला। तोर बाऊ ना आएन भैया? बाऊ ना आएन, बाऊ गएन कामे। कामे गएन? तनी मशीनिया चालू कर देता, खेतवा तनी आप भर ले जा, धान लगावे के रहा। अच्छा, उहे खेतवा लगइबू का धान? हाँ, थोड़ के भगवान बरसा रहे ना, आधा पनिया होई गवा, थोड़ के चालू कर देता, होई जाता है। चला, पइपिया जा फैलावा, हम चलाई दे। ठीक भैया, तई जल्दी ये की है? हाँ, हाँ, पइपिया फैला रहा, अब हम चलाई दे। अरे सरवा, ई तो हमार सीटियो खराब होई गई, पता न कैसे अब ई बनी। पैसवा सरवा ना हो, जौन जाए मिस्त्री बनवाई दे एके जौन हा। अरे बाबू, बैठ बैठ ने पूरा तोड़ ना है राजू जौन हकी। हाँ? अरे अइबी रे। आवत त बाटी, तोहार माई हमार संडिलिये पता न कहाँ चोराई दिहे। का बात पता न छुच्छे गोड़े चली, चप्पल एके रहा टूटी गई। ले जूता पहन ले। जूता पहन ले। हाँ, चला छुच्छे गोड़े, हम तो पहन चलबे करब। जूता पहन। और एक बैग देवा रहे, मूस काट देस, कहिए से कहत रहे, एक बैग ले आ, बैग अभी अटैची ले चली। अरे ठीक है, मूड़े पर अटैची रख, दुनिया चल रहा, अटैची रख, चल रहा। कहो, ई बतावा। हाँ। माई हमार गाड़ी देहे बाटे, तोहे कौने दिन राती बिदा साइकिल से लिया के चलबा? चली, जौन हो लड़कियन कह दे, पनिया मिला बाटे, पइपिया फैलाई दे और जल्दी से धनवा लग जाए। एक तो जौन हो गई, सबकर धान लगा चला जात बा, हमरे पता न कहिया बैठी। एक ती जवन गोड़नी मेहरा पतोह आई बा, जवन गोड़नी बा, दिन भर कतौ इनके लगे बैठी चुगली करत, कतौ उनके लगे बैठ जाई। गाँव भर फेरन आवे कह दे, पूरा गाँव भर फेरन आई। हैं? ई ना बाटे कि लियावा जौन चली जरई उपरवाई जाई, पानी करवाई दे खेते में। देखे देखा थोबड़ा हमार दिमाग खराब होई जात। इहे मन करत ना एक दिन है चढ़ाई एड़ा मारी, हट जाई जैसे, पता नहीं बतियत नहीं। अलगाई जाई, दू टुक्का होई जाई, जौन है से बाटी टिहरी मती। जब हमार माई गाड़ी देहे बाटे, कौनो दिन राती बिदा साइकिल से लियाई चलबा। अरे गड़िया खराब होई बा जवन हो, ओके सर्विसिंग कराओ का, गाड़ी में तेल ना हो, समझी? 5-6 हजार के खर्चा हो। जब हमरे नैहरे लियाई चले के रही, कतौ गाड़ी खराब रही, कतौ तेल ना रही, तोहरा कमाई में हरदम धुआं फूटा बा। अच्छा, ये बता, सरवा गड़िया में बताओ खर्चा हुआ, 3-4 साल ही बताओ पुरानी हुई कि ना गड़िया? दूसरा ई कहाँ नदी गाड़ी हमरा चलावे ना, कि रहवा लाग, मका बेइज्जती करावे बिदा हम साइकिल ही टूटा है, साइकिल से जाबे हड्डी खराब एकर। अरे अब हम बैठा, तुम ले चल, टेंशन मत लो तू ना, बिल्कुल एकदम। गाड़ी से ना लिए चल का? गाड़ी खराब, अरे का नदी गाड़ू कहता ना, हमार गाड़िए चलावे के हमरे शौक ना बाटे, गाड़ी खराब बा। नहीं, गाड़ी हमरे बहुत तेज चला। जा लेके अब हम बताई तोहे चलावे, ना चलाए पाइबा त हम लियाई चलब ससुर। चप्पल पहनी, चप्पल। कैसे चप्पल पहने जात है अब बहिन? अरे चप्पल पहन ली, पहरा। अला तू अपन जूतो पहन चला कहत है। बेइज्जती करवाए देबा हमरे नैहरे एकदम तू। अच्छा। दखनी का हम तो बियाह कइ तोसे फंस गई, लड़का बच्चा एको न रहते, भगवान जाने तलाक दे चली जाए तू है। का हम अगवा बैठा नदी गाड़ू? इहे लगा तू बेइज्जती करवाए देबा। अरे आवा चला बैठा, समझू ना गाड़ी खराब बा। चला बैठा। बैठा करे बाटा। हाँ। ई टूटा साइकिल पे हमरा लाज लागत बैठे में। लाज लागत हो? जा पैदल जा, सवारी कहीं जाके कैसे पैदल जाई? तो सब हमारी सीट खराब हो, देखत है, खड़ी हो जाते बार बार। आप बैठो को बैठे, हम जाई थे। बैठबी, बैठबी। सहूर से बोल लेवा करा। अरे बैठा, बैठा, जैसे माई कंगड़ी न वैसे बेटवा बाटे, करे, करे, करे रहत हा। हाँ, बैठा, चला। एक तो जूता देवाई देन, जूता, इतना बड़ा जूता पहन के चली जाला, जहाँ उतरब वही बाय पहन लेबै। हाँ, हाँ, चल पहन ले। आई रे, खिंचाता ना, काव खातिर रे? अरे हे, कहाँ लेके जात है? कहाँ जात है? देखा, लाज, सब लाज ना लागत, इतना बड़ा बेटवा के मारत हईन। मन कहती ये संडिलिया कहीं दुई जूता देई। चढ़ा गेरा मारी ना। ये समझाए ला हथिया के। हरदम ऐसे चढ़ चढ़ मारे आवत हिन। कैसे जैसे लगत तोहर बाबू बना के खियावत हन, हथिया हथिया करे रहत। बिना कोई पीछे देहो, ऐसे होई जा तू। अब ऐसे मारब चढ़ाई एड़ा ना, फाट जाबू। चुप्पी दे। हाँ। ओकर मना तई बढ़ाई। तई ओकर मना बढ़ाई। राती माई का जोजी चिल्ला रे बाबा। खेते में पाइप फैलावे के धान लगाई के दुनिया धान लग जाए, आपन कहिया लागी? अरे लागी तुरंत, ससुरारी तुरंत, तुरंत लगाई से ना। ससुरारी का रखा बा? अरे जौन बाटे सड़ुआइनिया ना, ओके देखे वाला काम होगा। लिया, अपने हाउ बिटिया को ना। उधर ना दही, ढकेल दे, उधर। देखा, एतनी ठीक है, देख ला, एतनी लहगर है, तहर माई, देख ला। लहगर कहबे? अब ज्यादा बोलबी ते, ऊपर से देख ला, कह देत है, संभार ला। देखा, चढ़ चढ़ मारे आवत है, एतनी डहपट भाग है ने। एक दिन के काम है, तुरंते हम बिहान शाम के आई, तुरंते। एकदम ना जाए खो तो ना जाए खो। अगर गए ना घर से 4 दिन पहिले अब आए रहिन, धान लगावे के पारी रहत, का करे, काहे ना रोकिन, बिटिया के भेज दीन तब तक। देख हम उ गई अपने घरे गई, धान बैठत बा, लगाई न काटी न बीनी के खाए बिदा, चापे बिदा चली आवत। वहाँ जे निहारे ही आवत है, का करे आवत है? निहारे ही आवत है। अच्छा, तो जो घर जो बाद में जाओ। कैसन माई देख के डराए के? डरा ना है, माई देख के हम देखा, चल समझाए ले, और हम जाम नहीं एक हम कहा थी माई ने, जाए दे, जा तुरंत चलाई, ठीक ना? ई जानत केकर बिटिया है? हाँ। मंगनवा के बिटिया। ए, कैसे मंगनवा? कोड़ो तो, का ले ले, कोहरा ले ले, ऐसे, ऐसे मांगी, दे दे बाबा, दे दे। आई गया, ऊपर हाँ। खोल के मांगत रहो, देखा, इतना लेप के बियाह मन देखा, कुछ चोराए ना होई। हाँ, कुछ अरे, चोराए ना, चोराए, देख ला, देख ला, देख ला। हाँ, देख ले, कैसे ऐसे, ऐसे मटकत है। हे देखा, मंगनवा, मंगनवा कहबो ना, तो तोहर जिभिया खींच लेबै से। तो मंगनवा जिभिया खींच लेबै, भाई, तोहर पूरा खानदानवा ही मंगनवा। मैं तारी को भाई। मैं तारी को भाई। अरे, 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 जाए दे, जाए दे, जाए दे। अरे, देखो, कमजोर है, जा, जा। कमजोर है कैसे? अरे, अरे, अरे। हाँ? हमार हथवा पकड़ के दाबत। नहीं दाबत।